अरे वाह बच्चा वाह, तोरे नैहरवा से तो बहुत ढेर सामान आइ गे रे ददई। पूरा भरियवा भर के खिचड़ी आए है, और ये देखो झबिया भर के फल फ्रूट आए है, और सड़ियो दीन बाटे। हमार संती, तुअर संती, और जौन गुठली पतोहिया ही पथरकटी, ऊ संती दीन ही, और दो रुपयो पैसो दीन दे, 30-40 हजार ले हइये है। अरे तो मम्मी जी कहाँ से आए है? हमरे नैहरे से आए है, तो इतना तो रहबे करी। अरे मम्मी जी, दूसरे खान का हमार दलिद्दर थोड़ी ना है नैहरवा, हमार जबर बा नैहरवा, जबर। तू देखा करा सिर्फ कि हमरे घर से कितना त्योहारे पे आइ जाई। अबही का भी तो सिर्फ खिचड़िए पड़ा है, पड़ाई दियो कुल त्योहारवा, देखो कस त्योहारी आई कि तू सम्हारत सम्हारत परेशान होइ जाबू। हाँ मम्मी। जाए जल्दी माज धोइ ली, सैत ले काम खतम होइ जाए, तनी भर लेट बैठ जाए, थक गए सुबेरे से करत करत। अरे दुलहिन, तोहरा किहाँ से नाई आई वाई का खिचड़िया? हम्मे जान नाई आई। हे बहिनी, इनके जौन भौजइया नाई बाटी, सिर्फ दादागिरिया जनावे के जानत बाटी। ई नाई खिचड़ी पड़ा है, लाओ खिचड़ी उचड़ी भेजवाई दी तू त्योहारी। उ कुल में थोड़ी ना तेज हई। गलत कही था गुठला दुलहिन। अरे जानत ही बहिनी, इनके भौजइया वैसा तो बढ़िया शेरनी, और कौनो चीज दिए के रही ना, तो चूहा बन जइहैं, चूहा। देखा तोहरे नैहरे से कितना कुछ सामान आया बहिनी, नून तेल से लइके, चाउर दाल से लइके कुल चीज आए, साड़ी, धोती, कपड़ा, रुपया, पैसा, फल, फ्रूट, कुल तोहरे घर से आए बाटे। अब उनके घर से का आए बाटे? बाबा जी का ठुल्लू। ए गुठला दुलहिन, काहे जात यू? आओ, अखिया चिदुअर के देख ले, हमरे पतोहिया किहाँ से काव काव आए बाटे। ऐसा सात जिंदगी में तोहरे घर से ना आए हुई। सुखा ना अपने हम छोटुआ का दूसर बियाह करे। अरे दूसर का बियाह के के हम तो धन्य होइ गए, धन्य। हमें नीक नीक साड़ी, नीक नीक कपड़ा, नीक नीक बोरिया, हर चीज मिलत बाटे। बोरिया? ई का कहती अम्मा? अरे बहिनी, तू नाई बूझ पउती, बोरिया भर का सामान रे, वैसे निकल गए बोरिया। हम काव कही बूढ़ा से, हमार भौजइया वे नाई लाई, नाई खिचड़िया पहुँचाई, तो हमें हमार कौन गलती बा? अब बूढ़ा हमार सौतनिया हमें ताना मारत है, हम का करी, कहाँ चली जाई? पर हमार भौजइयन के नाई सोचे के चाही कि हमरे नंदिया के यहाँ खिचड़िया नाई पहुँची, तो ताना मारी। का करी, फोन करी कि का करी, कुछ समझ में नाई आवत बाटे। ऐसे नाई आई खिचड़ी उचड़ी तो हमार बूढ़ा हमें से ताना मार मार के, मार मार के हमें मार डरी है। हम का करी, का करी, हम का करी? अपने भौजी लोग के लगा फोनवा लगाई का? अरे गुठला बहिनी, ए गुठला बहिनी, कहाँ है हो? अरे, ई तो हमार भौजी हुए। अरे गुठला बहिनी, कहाँ है दादा? त्योहारी लेके आई, आ दुआरवा खड़ी है, तोरे सब देखाते ना आई, कहाँ है तोरे सब जनी? पूरा है, देख लो तोहरे दोनों जनी अखिया निकाल के चिदुअर चिदुअर देख लिया। आइ गई हमार भौजी लेके खिचड़ी। हमार भौजी मियर मियर के चीज लाए हुई है, कोनो जरूरी नहीं है कि एनिक भौजैया, एनिक भाई, एनिक मातरिया भेजे हुई है नीक नीक। हमरो भौजैया कुल मियर मियर के चीज लाए हुई है। आ तू जानत हू ना कि हमरे नैहर वाले दलिद्दर हैं, हमरे नैहर वाले दलिद्दर नाई हैं, तू से अमीरे हैं। पर ई बात रहा कि हमें पता नाई रहा कि हमार भौजैया आई कि नाई आई। पर देखा, तोहरे लोग के मुंह में करिखा लग गा, करिखा। हमार भौजैया आइ गई, आइ गई, जाइत हन के स्वागत के लिए हम। जानी, का कहीं बिगवायस। ई का भौजी, पूरा घर के दलिया चौरा गहुआ उठा लायू का हमरे हियाँ? मने ढेर लगाई देबू हमरे घरा में, केहू देख के सजाइबे ना करी। हमार गुठला बहिनी, तू तो हमार फेवरेट नंदिया ह। का उन्होंने दोनों दैनियन के लेके जाब देवे, चंपा बसंतिया का? हमरे साथे साथे तू रहत रही, करुआवत रही, और ई का तीन बोरिया देख के हक्की पुक्की तो लके ढील होइगा। अभी पिछवा, पिछवा पिकअप आवत बा भरी के। हाँ। गुठला बहिनी, ई का? ई तो माने ना रहा, पूरा डमो डम भरा रहा पिकअपवा। तो हमरे लोग सोचे ला मुड़वा पे लाद लाई चली, तीन बोरिया काहे छुअली? ला लाद लायन। पॉप ना सही तो हमरे लोग मुड़वा पे लाद लायन है। अरे हमार भौजी लोग, तोरे लोग ना गजबे हयो। ए या बूढ़ा, ई तो हमहू फेल कई दिए था। अरे दादा रे दादा, कुल भौजैया पिकअप भर के लाए हैं, अब पता नहीं काव काव लाए हुई है दादा। हाँ रे छोटका दुलहिनिया, अब हम कौन मुंह लगाए बोली गुठली दुलहिनिया से, काव कही ऐसे, हमार तो अखिया देखा चम्म होई गए, दुइये तीने बोरिया, अब ही पीछे में पिकअप हो आवत बाए। ए बूढ़ा, देखा हमार भौजैया पिकअप भर के लाई, और जौन मुड़वा पे लाद के लाई हूँ तो लौले हैं। अब ई बताओ, कहाँ रखबू? उतना तो तोहरे घर में जगहियो नाई बा कि तू रखी अबू। बहुत हमें ताना दियत रहू ना, छोटकी पतोह लगा बैठ के, हमरे सौतनी लगा बैठ के, बहुत ताना तू हमें मारत हो। हमू कोनो ऐसन वैसन घर के नाई होई, जब ताना मारती है, जानियो? हाँ, अब बताओ कहाँ रख जा, कहाँ रख जा? तारे मुड़िया धई दिया हमार भौजैया, बहुत तरसी रही ना, खिचड़ी खिचड़ी करे रही हो, ले धई के बैठ के खा। अरे गुठला दुलहिन, हमें नाई पता रहा कि तोहरे यहाँ से इतना सामान आई। चला सबका मिस्टिया खाई। रहि जात है। का करे खा, आधा बोरिया दुसरका कमरा में गजाई दियो, आधा यारेन गजाई दियो। हे हट रे गोरहरकी, ते हट समनवा, हट जाए दे। अरे, अरे, दुलहिन लोग, आओ, आओ, बैठो, आओ, थक गए बाबू। हे उठ रे गोरहरकी, उठ, यहाँ से जा घर में, पानी उनी लेके आओ, तूने भोजन खातिर, जा, जा, उठ, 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 उठ। अरे बाप रे बाप, अब तो हमार कौनो एकरे आगे कदर ही नहीं बाटै। ई का बुढ़िया तो कहती हमसे जब पानी दाना लेके आओ, अबहीं तक कुछ नहीं कहत रही। अरे दादा रे दादा, रुपया पैसा पे ना दुनिया टिका बा, ई हमार बुढ़िया बता कहती। अरे ई मालदार ही रहती, एकर बाजी पलटत ना टेम नहीं लागत था दादा। 2 मिनट नहीं लाग, गिरगिटान यस बदल गई बुढ़ंची।